अरे चला आज तुहका बजरिया घुमाई दी, चला आज तुहका बजरिया घुमाई दी, कि एक पत्ता चाट चाउमीनियो खवाई दी। चला आज तुहका बजरिया घुमाई दी। हाँ, हाँ, चले रहा चुलबुला के बप्पा, चले रहा जल्दी, जल्दी। हाँ मोटकऊ, आज बजारे घुमावे तो लई जात हई तोहरे सबका, लेकिन आवे के बाद बजारे से संझक हमार गोड़ हाथ मीज दिहु दोनों जनी। हाँ, हाँ, ठीक बा चुलबुला के बप्पा, हम मीज देब तोहर हाथ गोड़। अरे भैया, बहुत दिन होइगा बजारे ना आइगा रहन, तो भैया आज हमरे अम्मा के वृद्धा पेंशन आए रही, तो वह निकार के भैया आज चलत हई बजारे घूमे। भैया ना हो, सब बहुत दिन से करारत रहन, बजारे घुमाई लावा, हमें लई चला बजारे घुमाई लावा, तो हम कहेन चला आज तोहरे सबका चली घुमाई लाई। हाँ भैया, तो 50 रुपए का पेट्रोल डरवाएन ही बिक्की में, और निखरा है ये बजारे क वारी। कुछो कहा चुलबुला के बप्पा, लेकिन अहा तो बहुत बढ़िया। हाँ जीजा, आज हमरे सबके फरमाइश पूरी कइ दिया तू, बहुत नीक कहा तू जीजा। अच्छा चला ठीक बा, अब ज्यादा तेल ना लगावत जा। हाँ, एक बात और कान खोल के सुन लिया जा दुइनो जनी, वहाँ बजारे में पहुँचे के बाद यहरी वहरी छौछियात ना जायो, एकदम शांति से मनई खान रहियो हमरे पीछे पीछे। हाँ, बहुत भीड़ रहत है बजारे में, हेरा वराई जाबू तो हम हेरब ना तोहरे दुइनो जनी का। अरे जीजा, का के दहरा हुआ ये हमरे सब हेराई जावा जाए? तू जस बात करत है। ए बजरिया के रास्ता हमहू के पता बा। भुलाई जावा जाए तो ऐसे पैदल चला आवा जाए हमरे सब। तू कोई टेंशन ना लिया। हाँ, एक बात और सुन लिया जा, पैसा वैसा ज्यादा बाय ना है हमरे लगे, जवन रहा वहाँ से 50 रुपए पेट्रोल होइगा। अरे पहिले तो बजरिया चलते, पहिले से बजट जोड़े लाग्या। चलत तो हइये है, लेकिन पहिले से ही मारा बताए दियत हई, हिसाबे से खर्चा करत जायु। अब आवत के अम्मा बाबू के ताईं दू दू पत्ता चाटा लाग बा पैक करवाई के। अरे जीजा, पहिले बजरिया पहुँचते, खर्चा वर्चा बाद में जोड़िया। ए, चुलबुला के बप्पा, जल्दी जल्दी चला, तनी और तेज भगाओ गड़िया। ए मोटकऊ, केतना तेज भगाई देई, हवाई जहाज थोड़ा बा बिक्किया, एके जतनी औकात बा उतने तेज भागे। अच्छा चला जीजा चला। हाँ, चल मेरी धन्नो, चल मेरी धन्नो। ए भैया, चाट लइ लो, चाट। चाट लइ लो भैया, चाट लइ लो, गरमा गरम चाट। नई नई दुकान है, नया नया सामान है। आ जा भैया, सस्ते में लगा दिया है, रस्ते का माल सस्ते में, 10 रुपया पत्ता चाट। अरे चाट चाउमीन चाहे लिया गोलगप्पा, चाट चाउमीन चाहे लिया गोलगप्पा, दुकनिया खोलि देहे अहइँ छेदी कक्का, दुकनिया खोलि देहे अहइँ छेदी कक्का। अरे एक पत्ता फ्री मिले जउ लेबा 10 पत्ता। हाँ, दुकनिया खोलि देहे अहइँ छेदी कक्का। हाँ भैया, चाट लइ लो, चाउमीन लइ लो, फुल्की लइ लो, गोलगप्पा लइ लो। आइ जा, जा भैया, रस्ते का माल सस्ते में। छेदी काका चाट भंडार। आइ जा भैया, आइ जा, नई दुकान खुलि गई बा छेदी काका के। अबे सुखवा, बिक्रिया उक्रिया होए कि नाय? अरे छेदी काका, थोरिक संझा होए दिया, अब्बे देखा बिक्री केस होए। बढ़िया मार भीरिन भीड़ लाग जाए, गहकिन गहकी अइहैं। रे सारे भीड़ का छोड़, एतनी देर होइगा, पहीं एक्को बोहनी बट्टा भवई ना कीन। थोरिक तसल्ली रखा छेदी काका, तुम तो मार अकतान हा। बजारे बजारे मनई संझक बेरी आवत है, मेहररुआ अब्बे देखा आवै लगी है ना, तो हियाँ मारिन भीड़ भीड़ होइ जाए। जवन चाट, चाउमीन, गोलगप्पा, ओलगप्पा अपने सब बनवाए है ना, सब अब्बे सफा होइ जाए। एक्कै झोंक मा आपन कुल चाट वाट बिकाइ जाए। अरे बिकाइ जाए तब तो मजा आइ जाए बे सुखवा, लेकिन सारे अगर ना बिकान तब तो सारे भट्ठा बैठी जाए हमार। सारे तोरेन कहे से हम आपन पूरा पेंशन वाला पैसा निकार के ई चाटे के दुकान खोले हई। एक तो कच्चा सौदा आए, अगर सारे ना बिकान तो हम सारे तहिन का पकड़ब, तहिन से सारे वसूलब कुल रुपया। हाँ? अरे छेदी काका, ई कवन बात भई यार? अपने सब बिजनेस पार्टनर होई, हमहू पैसा लगाए है, तुहू लगाए है या जवन नफा नुकसान होए, दुइनो जने क होए ना, दुइनो जने आधा आधा लिया जाए। अरे आधा कैसे लेबा? आधा से ज्यादा पैसवा सारे हमार लागबा कि तोहार? अरे खाली 500 रुपया दे, बाकी कुल पैसा हमार लागबा। अरे छेदी काका, अबहिन से बवाल ना करा राजू, पहिले चटवा वटवा कुल बिकाइ दिया, बाद मा देखा जाए नफा नुकसान। हाँ हाँ, गोहराव फिर तेज तेज से, तउने गहकी आवे खूब। आइ जा भइया, चाट लइ लो, चाट। अरे हो देख बे सुखवा, हो देख, बनवारी हुए का? कहाँ हो छेदी काका, हियाँ कहाँ बनवारी हैं? अब बनवारी हुइहैं अपने घरे की, हियाँ कहाँ आइ जइहैं? ए सारे, वह देख तोरे पिछवा, और बनवारी यहाँ, और हमें जान उनके मेहररुओ बा, और उनके सढ़ोइनियो बा, वह पिछवा। अरे हाँ त हो छेदी काका, ई त बनवारी अपने मेहरारू और सढ़वाइन का हमें जान बाजार घुमावे लाए हैं। ए सारे सुखा, बलाव बनवारी का, बलाव। अरे वकै मेहररुआ एतनी मोट के बा, अब्बे आइ जाए तो अपने सबका ठिकाइ जाए। कुछ नाहीं तो 50-60 पत्ता तो अपने सबका बिकाइन जाए। अरे ए बनवारी भइया, ए भौजी। अरे बनवारी बेटवा, वो हरिया का आलू भाटा खरीदत हा? पहिले आवा यार, चाट वाट खा। आ भौजी आवा, दौरी आवा, चाट के दुकान खोले है हमरे सब। का रे सारे सुखवा, हियाँ का करत है तुन्हन बजरिया में? भीख उख मांगत हा का ई रोडवा पे? अरे यार बनवारी भइया, ई का कहत हा? हमरे सब भिखारी देखात है तोरे सबका? अरे सब हियाँ चाटे के ठेला लगाए है, नई दुकान खोले है। अरे सुखी भइया, ई तो बहुत बढ़िया किहा, जौन चाट वाट के दुकान खोल लिहा। अरे बहुत बिकाए चाट, बहुत बिक्री हुए, फुरे कहत है। हाँ भौजी, अब जान लिया, ई सब आपे सबकी ताईं बाय। हमरे सब मेहरारू कल्याण करे के ताईं दुकान खोले ही, जानियो। हाँ दुलहिन, हमरे दुकानी पे मेहरारू ताईं स्पेशल डिस्काउंट मिले। जे आठ पत्ता चाट ले, ओका एक पत्ता हमरे तरफ से फ्री रहे। अच्छा छेदी काका, चाट के अलावा और का का बेचत हा? अरे भौजी, चाट मिल जाए, टिकिया मिल जाए, फुलकी मिल जाए, गोलगप्पा मिल जाए, चाउमीन मिल जाए, सब आइटम बा हियाँ। जेतना बा आइटम मेहररुए खात हिन, सब आइटम बा हमरे हियाँ। अरे एन्हन सारे एतना जल्दी दुकान उकान खोल दिहिन, ठेला वेला लइ लिहिन, एन्हन के लगे सारेन के एतना पैसवा कहाँ से आइगा? आहा, चटवा तो बहुत बढ़िया महकत बा सुखे भइया। ए, खड़ा होइके देखत का बा? लावा चटवा खवावा हमरे सबका। हाँ तो बतावा बनवारी भइया, चटवा लगाई? अरे सारे सुखवा, बनवारी का कहिहैं, जब दुलहिनिया कहत बिया चटवा खाओ तो खाओते काहे ना? अब पैसा दिए खोए तो बनवारी देइहैं पैसा। हाँ लावा सुखी भइया, चटवा दिया हमरे सबका, देखी तो किसके बनाए है चटवा। आ सुन ले सारे सुखवा, हमरे में सारे मिर्चा ना डारुस। हाँ, तीत एकदम नाहीं चाहिए हमें। अरे ठीक बा भइया, मिर्चा ना डारब, काहे डेरात हा तू? अरे लावा सुखी, खवावा चटवा, का देखत हा खड़े खड़े? अरे दे बे सुखवा दे, सढ़वाइन खवासी है चाट, दे जल्दी जल्दी। हाँ, हाँ, दियत हई सढ़वाइन, दियत हई। अरे गरमा गरम चटवा बिकाए मोरे ठेलावा पे, गरमा गरम, गरमा गरम चटवा बिकाए मोरे ठेलावा पे, गरमा गरम चाट। हाँ लिया भौजी लिया। हाँ लावा सुखी भइया लावा। हाँ भौजी, खा के बतावा केस बना बा। हाँ, महकत तो बहुत बढ़िया बा। देखी तो खाए के केस बा। वाह सुखी भइया, बहुत बढ़िया चाट बना बा, बहुत बढ़िया। आहा, नामू, नामू। अरे वाह, फुरे दीदी चटवा तो बहुत मस्त बनाए है सुखी। नामू, नामू। आहा, चटवा तो बढ़िया बना बा यार, लेकिन हम इन्हन सारे से कहब ना कि बढ़िया बना बा, ना सारे बहुत भाव खाए लगे हैं। अरे ला सुखी भइया, एक पत्ता और दिया। हाँ, दियत हई भौजी, दियत हई। एक पत्ता हमरे ताईं ले आया। अरे सढ़वाइन, चुलबुला क माई, केतना जल्दी खाइ लिहा रे तुन्हन। अबहीं हम एक चम्मच खाइन, एक पत्ता तुन्हन सफा कइ दिहा। हाँ, लिया भौजी, लिया। ए मोरी माई, एन्हन तो राजधानी एक्सप्रेस होइ गए हैं। देखत हा भाई, इतना जल्दी जल्दी खात हैं दुइनो मिला। ला सुखी भइया, और ला एक एक पत्ता दिया। हाँ, हाँ, लाए गए भौजी, लाए गए। अरे भाई, आज तो लागत बा भट्ठा बैठ जाए हमार चाट के खवाइन मा। हाँ, लिया भौजी, लिया। ला सुखी भइया, और ला एक एक पत्ता दिया। हाँ, हाँ, लाए गए भौजी, लाए गए। हाँ, लिया भौजी, लिया। ला सुखी भइया, और ला एक एक पत्ता दिया। हाँ, हाँ, लाए गए भौजी, लाए गए। हाँ, लिया भौजी, लिया। अरे मोरी माई, एन्हन तो भाई 50-60 पत्ता चाट खाए गइन। अरे भइया, इतना रुपयवो नाहीं ना हमरे लगे, अब का हुए? अरे भइया, कौनो दिमाग लगावे के परे अब। हाँ यार, इतना पैसा कहाँ दे मिले? आइगा भइया आइडिया, बहुत बढ़िया दिमाग मा। रहि जा, अब्बे इन्हन का सारेन का चूतिया बनाई थी। एन्हन का एक्कौ चवन्नी न दियब। अब देखा हमार दिमाग। अरे ई का करिया करिया? ए भैया, जीरा उरा होए और का होए? अरे ई सारे जीरा ना, ई तो माछी गिरी बा रे। ओ तोरी ऐसी तैसी, सारे हम माछी वाछी गिराए सारे चाट खवावत हा। अरे भैया, माछी नाई गिरी होए, देखा वो इलायची उलायची होए। हाँ सारे इलायची आई, चार गोड़ वैसे देखात बा सारे। नाही बेटवा, तोहार गलतफहमी बा, आँख वाँख कमजोर होई गए बा तोहार, माछी वाछी ना परी बा भैया, ई चाटे में एकदम फ्रेश चाट आए। तब सारे तोहार आँख कमजोर बा, हमार नाय। सीधे सीध देखात बा माछी परी बा ही चाटे में। सारे अब एक्कौ रुपया ना दियब तोहन। अरे भैया, ई का कहत हा? रुपया काहे ना देबा? अरे चाटे माछी डाल डाल खवावत हा, ऊपर से सारे पैसा लेबा। सारे पैसा ना, जूता मिले जूता। ये काटो सुखाई है, माछी वाछी डाल के चाट बनावत हा। अरे भौजी, चाटे में माछी वाछी हम मिलाए ना रहन, कहाँ से माछी निखरी गए? तोरी ऐसी तैसी, सारे माछी निखरी बा तो सारे अब बताई कहाँ से निखरी बा? चल ले चल बुला माई, चल घरे चल। एन्हन का सारे का एक्कौ चवन्नी ना देब बा। हाँ चला चल बुला बापा चला, एक्कौ चवन्नी ना दिया चला। अरे भैया काम बनि गा। अब एक पत्ता ही ले चलत है अपने अम्मा के ताई चटवा। माछी वाछी कुछ ना गिरी रही, बस चूतिया बनाए देहन सारन का। अरे मोरी मैया हो, हम लुट गएन, बर्बाद होइ गएन, जौन पूंजी लगाए रहन कुल नाश होइ गए।